पहिले तो रहा फुर्सत पावा करत रहेन, चली आवत रहेन। हाँ। 2-3 दिन से तो वह परा है खटिया। हाँ। हाँ, झिनकन के बाप नाहीं जानी रहा। हाँ। अरे बड़ा गड़बड़ भवा जीजी। हाँ। हाँ, एक दिन में दारू पी के आए, और अतरा पिए रहे, अतरा पिए रहे कि उनके होश नाहीं रहे। और गर्मी ऐसा ज्यादा होता है, जानते हैं? हाँ, गर्मी। मारे गर्मी सिर पसीना रहे, और हम रहेन आटा सानत। तो हमसे कहेन कि ओ झिनकन महतारी, ओ झिनकन महतारी, तै भर लोटा बाल्टी उठाई दियो, हमार कच्छवा उ जंघीवा उठाई दियो, हम नहाए डारी। अब तुसे बताई थे जीजी, हाथे में ऐसे आटा लगाए रही, एक हाथे में चलनी लिहे रही, कौनो मेर उठेन और उठ के गयन, अरगनिया पर उनके जंघीवा टांगी रही, तो वह जंघीवा उतार के हैं और लेके गयन दे आयन, अंगौछा उठाई दे आयन और बाल्टिया लोटवा दे आयन। अब हम आयन फिर आपन आटा साने लागे। थोड़ी देर बाद वो लागे चिल्लाए। चिल्लाए लागे तो हम जाना कि पिए खाया है, बक्कत होइहैं, चिल्लात होइहैं। हाँ, हम ये आपन चिल्लात हैं। हाँ। हाँ। और रोज का वह कमवा रहा। ओ जीजी, तुसे बताई थे, वही जंघीवन पीछे कहूँ बैठी रही। हाँ। हाँ। और छेद दिहिस। छेद दिहिस। हाँ। अरे बताई थे, दोनों बैठको अब अस छेदिस। हाँ। कि पूछो ना। हाँ। वही जंघीवन कहूँ चपकी रही। हाँ। वही जंघीवन चपकी रही, छटपट छटपट करे, चिल्लाए तो हम जाना दारू पियो। हाँ। हम आपन आटा साना किहन, हमसे का मतलब? हाँ। अब वह चिल्लाए कि चिल्लाबे नहीं करे, तो ऐसे धीरे धीरे उनके चिल्लाब देखिन, रोज करियन के रही तो गाँव मने एक्को नकचाने नहीं। हाँ। झिनकनवा कहूँ रहा, हाँ। उ दौड़ते आवा तो पूछिस कि बप्पा का भवा? हाँ। तो ओसे चिल्लाए चिल्लाए कहिन हमरे बीछी छेद लिहिस। हाँ। और वही खटीवा पर बिछिया धीरे धीरे वही मचौवा पर चढ़े, नलख लगा एक ठो खटोला पर आ रहा, हाँ। खटिया। अरे लड़कवा हमरे देखिस, चप्पले से मरबऊ किहिस बिछिया। हाँ। मारिस और आए हमसे कहिस कि अम्मा बप्पा के बीछी छेद लिहिस। हाँ। अरे दादा, हमनो पहाड़ से गिरन। हाँ। हम दादा अब का करी? मेहरू जन का कह सकी थे, हाँ, जीजी? का कह सकत और वह रोवे छटपट छटपट करे, हाँ, चिल्लाए। हाँ। हाँ, आपन बैठका उठा उठा पटके और का करे? और का करे? कौनो का करे? कौनो मेर झिनकन से कहा कि भैया जाओ कोई बुलाए लाओ। गौवा में दुइ तीन जने झरता है, हाँ। जानते ही हो। हाँ। का करे, कहीं बड़ा चढ़ा है, नाव नहीं लेते वही कनौलाल। हाँ। हैं? लड़िका हमार दौड़ के गवा बलावे। ओ जीजी, तुसे आपन दुख बताई थे, गाँव की एक्को मनई सारे नहीं आए। हाँ। और वह छटपट छटपट करे। हाँ। हम पूछा लड़िका से कि काहे नहीं कोई आवत है झारे, दादा ये बेहोश होन जात है। तो लड़िका हमार हमसे कहिस कि बप्पा कोई साथे नीक नहीं किया है, जैसे कहा कि चलो हमरे बप्पा के पीछे चल ले झाड़ दियो चले, ते यह कही तोहरे बप्पा दारू पी के आवत है, रात भर चिल्लात है, गरियावत है। हाँ। आय जीजी, नीक करमवा किहे होते तब आज गौवा मनई में दौड़ते ना। हाँ, दौड़ते हइये। आय? नीक करमवा करबे न किहिन। दारू शराब पी के तू सबका गरियाइहो, सबका गलत देखिहो। हाँ, क्या आई? क्यों नहीं आई? कोई ना नकचाई। हाँ। अब तुसे बताई थे, छटपट छटपट कराए। है, चढ़े उनके पिराए हमरे। मर्दवा हमरे आए कामे वहाँ आई, चाहे दरुआ आए, चाहे सरबिया और का भाई? हाँ? और ई सब के के बल पर है? सब ई के के बल? वही बल पर है। अब हम तुसे बताई थे जीजी, कौनो मेर लड़िका से कहा हो भैया, जाओ ठलिया रक्सा हेरो, इनका ले चलो अस्पताल। हाँ। अब कौनो मेर उनका लाद फांद के लेके अस्पताल गयन। डॉक्टर जब हुआँ सुई लगाइन, हाँ, ओकरे बाद तब जाए के उनके आराम बा। हाँ। अबहीं परा है खटिया। हाँ। हाँ, शाम कुल बैठ नहीं पावत है, पहुड़े रहत है। अच्छा। अरे, दोनों बैठकवा हाँ। सुआन है। लियो मौज, घर मा बैठ बैठ दादा, घर मा बैठ बैठ मौज लियो। हाँ, यह करम है। यहौ नाई है, कोई नल चलाए दिया भाई, कोई नलौ नाई चलावे राजी हो। दादा भर भर बाल्टी लइके आए हियाँ डारी, ओकरे बाद भैंस आवे। हाँ, और संझक बाल्टी भर दूध मिले, तैसे मालिक सभे होइ जाई हो। हाँ, वही कहिए हमरा लड़का के चाही लोटा भर दूध, और वही कहिए हमरा लड़का के चाही लोटा भर दूध। खायो दूध, खायो। ओ भाई, भाई हो। तू हमरा दोरो अब का करे आया हो? चाहत रहा, हाँ? का करे आया हो हमरे दोरो अब तू? ई हमरा दोरो अब का करे आया हो? गलत बात बोलो ना। भैया हो। एक बात बताई जाई, सुन लियो, नशा पत्ती जब किहे रहा करो तो हमरे मुहारे कहीं ना आउ जाओ। हाँ। काहे ना आई जाई? तोरे घर के मनई तबे कहत है कि भैया यहीं आओ जाओ करो। तू कहा तो हमरे द्वारे कहीं ना आओ जाओ, काहे ना आई जाई, अब बताओ। हाँ, ठाढ़ नाई हुआ एक अभी तोहरे, का करे का आवत जात हो हमरे द्वारे कहीं? होस मा रहा करो तो हमरे द्वारे कहीं आउ जाओ। का कइ लेबो तू? तू का कइ लेबो? बताओ। गोड़ तूर दिया, गोड़ तूर दिया तोहार। बात न बोलो, फर्जी बात बोलो ना। मतलब बताओ, काहे आयो? ये बताओ, हमरे दुल्हन इधर आए रहा, हम मलकिन हमरे। तुहरे मेहरारू क हम का जानी? हाँ, तू चढ़ाया दिन भर घूमो, तुहरा मलकिन कहूँ इधर उधर बैठी होइहैं, मामला करत होइहैं। हाँ, और पूत तुहरे कहूँ बगिया मा कोई के आमे के तरे ठाड़ होइहैं। हाँ, या काम चुई जाए, या काम गिर जाए, यह तोहार पूत करत है। और तू 10-10 रुपया पर इधर उधर कहूँ पेट पालत हो। हमरे मलकिन के, हमरे लड़के के बारे में अगर तू एको शब्द गलत बोलो, ए भाई, तोरा द्वारे भैंस खोल ले जा, तोरा द्वारे के रात का कुदाल लेके आए, नादा भरा देब, काल से तू पानी के वहाँ भरबो। हम कही थे चले जाओ हमरे द्वारे से, हमरे है ना आई है। और जब अइबो करिए तो भगाई दिया, जब कहूँ आई तो भगाई दिया, खेद दिया। अकेले करत करत मरे जात हो, तुसे नीक जिंदगी है हमार, तुसे बढ़िया जिंदगी है। तोहार काहे छाती फाटत ही? करी थे हम आपन करी थे, हम नाई खाई थे? खाई पी थे, ऐश करी थे, और तू करत करत मरे जात हो। तोहार घर में कौनो गिनती है? तनी भर कहूँ हाथ पैर चला देते तो पूरे परिवार का तू ताना मारत हो, बोली मारत हो, तोहार कौनो जिंदगी है खिलावन भाई? हम चिल्लाई और चाहे बरसी, चाहे गरजी, तुसे का मतलब? हम अपने घर के लड़कन का, अपने घर के मेहरुअन का नाई बोल सकी थे? तोहार परिवार है, मन हो तोन कहो, मन हो तोन करो, ऐसे हमार परिवार आए, हमार जौन मन कही तौन करबे। हम अपने मलकिन का तुसे पूछा, ई नाई बताओ कि इधर आई रहा कि नाई, लड़का हमरे नाई देखा रहा कि नाई, तू हमका भाषण सुनावत हो। कौने बल पर भाषण सुनावत हो? तोहार कीमत नाई है, थू है। चला जाओ, चैतराम कही था ने। ए, बहा एक बाल्टी मारब, तोहार मुँह टूट जाई, कुल नशा तोहार ये उतर जाई। हम आइब जाब, यही के आइब जाब, जौन मन हो तो तू कह ले हो। नहीं भागो तू, हाँ, चुप्पे चला जाए। बाल्टी वाल्टी तू हमरे ऊपर ना उठावे कोशिश करो, ना जान लियो घर में एको बाल्टी ना बची, हम तुम्हारे यहाँ एको बाल्टी रहा ना दियो। अरे जाओ। का कह लेबो तू, बताओ। मटका था तू, भाग तू ना।